हेलो, हाँ जानू, कैसे है? अरे चोरी छिपे बतियात ही, अबे हमार भौजी आए जाइए तो हमार जियब दुश्वार कर देही। हाँ, हाँ, बोला, सुनत हई। का हो, तू फिर शुरू हो गयो? अरे भौजी, का भा? कुछ नहीं, कुछ नहीं। हम का करते? कुछ तो नहीं। तोहार महतारी बाप चला गन तोहे छोड़ के, हमें सबके जीव कछुआवे बिना। तोहार ई कुल हरकत ना हमें निक लागत नाई। आज तोहार दुखवार आवत हन, तनी ढंग से रहा। और तोहार ई कुल सहूर हमें रच्चो अच्छा नाई लागत। कतौ हियाँ कोने, कतौ हुआँ कोने, 10-10 ठिनी यार पटाए हो। बतावा, ऐसे के करत है? तनी ढंग के होई जा। चला तनी बार सार झार ला, अच्छे से कपड़ा उपड़ा पहिन ला। आवत होई उधन देखे बिना तोहई। और अपन सहूर दिखाओ जिन, ढंग से रहू। हाँ भौजी, ठीक बा। ए ननका, ननका। अरे भैया, जा जल्दी से तैयार हो जा, तोर देखवरिया बाटे ना, अपना बिना दुल्हनिया देखे ना चलबे। हाँ देवर जी, जा, जा अच्छे से तैयार हो जा तब चली। हे अम्मा, हे अम्मा, हमार बियाह होए? हाँ रे, तोर बियाह होए। अरे वाह, तब तो बहुत मजा आए। हमरो एक दुल्हन होए, हमरो बियाह होए। अच्छा, ढेर दांत जिन निपोरा, समझा कि नहीं? हुआँ जाए के अपन पगलप्पन जिन झारा, शांति से बैठा रहा और उल्टा पुल्टा हरकत जिन किहा, नहीं तोहार सहूर देख के ना ओहन बियाह न करही तोहसी। ठीक है भौजी, ठीक है, ना करब हम। हे अम्मा, कौन कपड़वा पहिरी बताई दे, कौन कपड़वा पहिरी? जा देख, कौनो निक होए पहिर ले। इहे पहिरे चली का अम्मा? कितना निक तो लागत है। चल चल, इहे पहिरे चल, निक हो, चल। जा दुल्हनिया, तहूँ तैयार होइ जा, तब चली। अरे, आ गए ना आप सब? आवे, आवे, बैठे, पानी उनी पिए। हाँ, हाँ, आ गए। अरे बहिनी, पानी उनी पियात रहे, पहिले लड़किया के बुलावा, लड़किया देखी हम सब। हे अम्मा, जौन मिठइया लिया है, ओका दइ दे, दइ दे, ले जाए। ते चुप रहो, अबहे भांडा फोड़बे का, पगलू नहीं दे, बैठ शांति से। अबहे ढेर नौटंकी झड़वा ना, तोहार बियाहवो न होए, समझे कि नहीं? शांति से बैठे रहा। हाँ, हाँ, ठीक बा, ठीक बा, अब हम कुछ न बोलब। हाँ, हाँ, बुलावत ही। ए ननदो, ननदो, आवा। ला, आई गइन। जा, गोड़ धइला सबके। अरे, अरे, रहे दे, रहे दे। गोड़ धरे के कौनो जरूरत नाई बा। ठीक बा, आशीर्वाद है हमार सबके। दुल्हनिया तो ठीक है लागत बाटे। हाँ अम्मा, हमहू के निक लागत है। ए देवर जी, देखिला, देखिला अपन दुल्हनिया कैसन बा। ए भौजी, बहुत निक बा, बहुत निक बा। हम यहीं से बियाह करब, हमार बियाह यहीं से होए। हाँ, नहीं तो हम कतौ बियाह ही न करब, हमार यहीं से बियाह होई चाहे। हाँ, हाँ, यहीं से होई, तू चुप रहा पहले, चुप ही बैठा। हे अम्मा, मिठइया खाई जाई, हमें बहुत निक लागत है, खाई जाई। अबहीं ढेर पगलप्पन देखउबो ना, तोहार बियाहवो न होए। बैठा शांति से। नहीं, नहीं, हम शांति से बैठब, हमार बियाह होए, हमार बियाह होए। हाँ, हाँ, शांति से बैठा। ए बिटिया, कई तक पढ़े हऊ? गाना वाना गावे आवत है? हम बीए पास हई, गाना वाना गाए लेत हम। और सिलाई, कढ़ाई, ब्यूटी पार्लर सीखे हऊ? हाँ, हाँ, हमें कुल आवत है, हम कुल सीखे हई। सिलाई, कढ़ाई, ब्यूटी पार्लर सब सीखे हई। अरे, ई तो बहुत अच्छी बात बा। अच्छा, एक गनवा सुनाई देता। घरवा में घटत घटना बा, देवरा ढोढ़ी चटना बा, देवरा ढोढ़ी चटना बा। अरे अम्मा, ई का गाई देहेस, ई का गावत बाटे? अरे बहिनी, अबहिने से ई हाल बाटे, बियाह के बाद का हाल होए एकर? तू आई गयो अपनी लाइन पे, हाँ? तोहे कहे रहे ना ढंग से रहू, का जरूरत है तोहे गाना सुनावे के? अब का करी भौजी, गाना गावे के कहन हम गाए दिए। हे अम्मा, कितना निक गावत है, कितना निक गावत है। हाँ, हम यहीं से बियाह करब, हम यहीं से बियाह करब। ए चुप रहो तई, ई घरे में आइ जाए तो घरे के मारे सत्यानाश कइ दे। कौन गाना गावत बानी बहिनी, ढोढ़ी चटना, इहो कौनो गाना है? ऊ कुल छोड़ा, ई बतावत जा हम पसंद हई कि नाई? हाँ, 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 बहुत पसंद हो, बहुत पसंद हो। हम तोहसे बियाह करब।